अरे का होइ गवा जिज्जी? अरे बहिनी, ये तो कुछ बोलतो नाहीं है। अरे बड़की जिज्जी गलुक्का फुला काहे बैठी हैं? अब का भय रे दखिनहा बड़की जिज्जी के, का भय? अब बाटू ललका जिज्जी, हमहीं नाहीं पता बा का भय बड़की जिज्जी के, तो हम कैसे बताई दी? अरे बड़की जिज्जी, का भय हमारे जिज्जी, कुछ बताइबे करबू? अरे का भय जिज्जी, तुम्हें का भय, कुछ बताइबू कि खाली रोइबे करबू? हाँ जिज्जी। मोटकी, ए मोटकी। आज मोरी बेटी पराई होई जइहैं, आज मोरी बेटी पराई होई जइहैं। यह देखा मोटकी भैंसियो के कारण करे बैठी है, हम तो जानी चूल्हा उल्हा बारे होइहैं। यह देखा बहिनी, 10 बजे ले मेहमान आ जइहैं और इन्हें कौनो होशे खबर नाहीं बाटे। अब मोटकनो यहाँ बैठ के कारण करत हैं। केस मेहमान बूढ़ा? अरे ललकी, ते नाहीं जनते, मोटकी बताए नाहीं बा तोहन के? नाहीं अम्मा, बड़की जिज्जी हमरे सबसे तो कुछ नाहीं बताई। बड़की नतिनिया खाते एक ठे लड़का देखे है, तो उन्हीं सब अइहैं देखे। देखत है बहिनी, नाहीं कहत है कि चली चाय पानी के इंतजाम करी, हाँ, यहाँ बैठी हैं, कारण करत हैं। जैसे लागत बा कि इनके बिटिया आजे विदा होइ जाई। आजे नाहीं, दुई दाई एकरे पहिले आ रहन बहिनी, हमरे नतिनिया के देखे। लेकिन का जनी काहे बहिनी उसट होइ जात है बियाहवे। अरे मोटकनो, अब उठबू, चलबू, इंतजाम उंतजाम करबू रिश्तेदारवन के, कि गलुक्का फुलाए बैठी रहबू? चिपिस उपिस छान लिहू और तनिका ओका समझाए देहू, दुई बार उसट होइ गए बाटे, अब की नाहीं उसट होए के चाही। अरे ललका दखिनहा बहिनी, तोहरो सब ही रहू, तनिकी की इज्जतिया संभाल लिहू हमार। अरे ठीक बा अम्मा, ठीक बा, काहे नाहीं रहा जाई? चला जिज्जी, चला, चला चाय नाश्ता के इंतजाम करवाई ली। हाँ जिज्जी, चला तनिका बिटिया के समझाए बुझाए दिया। ये बहिनी, दुई दाई तो हम समझाएन, कौनो फायदा नाहीं निखरा। चला अब की तोहरे दुनो जनी समझाए बुझाए दिया। अरे हाँ, हाँ जिज्जी, चला, एमहे कौने बात बाटे। अरे भैया, और खाए लो मिठाइया, और खाए लो समोसवा। अरे खाएन अम्मा, खाएन, बहुत खाएन मिठाई उठाई, समोसा उमोसा, चाय वाय पिएन। अब ई कुल रहाई दे चाय नाश्ता, अब बुलाओ बिटिया के देख लाए जे हमरे सब। रह जा भैया, बुलावत है। ललकी, ए ललकी। हाँ अम्मा। ले आ बहिनी नतिनिया के, ले आओ। ठीक बाटे अम्मा, लइके आवत है। आवत या भैया, आवत या। ये बहिनी। का हुआ काकी? अपने बुढ़िया उढ़िया बूढ़ा उढ़ा गोड़ धइली हो। ठीक बाटे, और का का करे के बाटे? ये बच्ची, जवन जे पूछी तवन फटाफट उत्तर दिहू। ठीक बा काकी, जा नमस्ते मत्ते कइले सबके। सबके नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। भैया, लाखों में एक बा हमार नातिन, और सहूरो संस्कार में कौनो कमी नाई बाटे। और बिटिया पढ़लो लिखलो बाटे, इहो नाई बाटे कि अनपढ़ बाटे, लेकिन थोड़ा कम पढ़े हैं। अरे चलो, कौनो बात नाई बा, उतना बहुत पढ़े लिखे हैं। भैया, पूछ ले तोहरे सब जौन पूछे उछे क होए। अरे काका, तुही पूछबा कि हमही पूछी? अरे पूछ ले, पूछ ले, तुही पूछ ले। तो बच्चा, खाना वाना बना लिया थू? फटाफट। अरे वाह, तो घर के कुल काम काज कर लिया थू? फटाफट। कहो दादा, पतोहिए तो जानो मन के मिल गए। हाँ है, और पूछ ले, बाद में कुछ बाकी ना रहे। अच्छा, गौनई गा लिया थी? फटाफट। ये तो कुले जानत हा दादा। देखो, हमरे बेटा में कौनो कमी बाटे नाई, तो उहे मेर पतोहिए ढूंढत हई। बिटिया से कह दे कि कौनो गौनई ओनई गा के सुनावे, तबे तो जानब केसवा बिटिया। अरे, एमहन कवन बड़ी बात बा? गा दे बच्ची, गा दे। मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक देना बाबुल। मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक देना बाबुल। पहला पठौनी मोरे ससुर जी आए, पहला पठौनी मोरे ससुर जी आए, मैं मोछड़ा के संग नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। हाँ? मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। मैं ससुराल नहीं जाऊंगी, शादी रोक दो ना बाबुल। अरे बाप रे बाप, ई तो चुरकी सोटा होइ गए दादा, गौनइये सुन के। अरे चला, कौनो बात नाई, गौनइये तो गड़बड़ गाए बाटे, बाकी कुल तो सहिए कहे बाटे। अरे मलकिन, तुहू पूछ जांच ल्या, ई ना कहू बाद में कि जांच पड़ताल नाई के पाइन सही से। हाँ भैया, बिहवा होए के बदिया यह कहा थिन कि अपने मन के पतोह ले आया, अब हम यह भोगत हई। तो आए हू जांच पड़ताल कई ले बढ़िया से, हमके दोष ना दिहू बादी में। हाँ, हाँ, पूछ ले तुम जौन पूछे के हुए। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। ये बहिनी, बियाह होए के बाद ना सास पतोह में झगड़ा बहुत हुआ था, त ला पूछ ली झगड़ालू उगड़ालू बा कि नाई। ए बहिनी, गारी ओरी देवे आवा था? फटाफट। झगड़ा उगड़ा कर लिया थी? फटाफट। हाँ? बजबो करबू फटाफट। लखत का हो, यहाँ से निकला अब जल्दी फटाफट।